दिवाली में हमार अब के दिवाला निकर जात है। बहुत परेशान होइ गई। तर तनखाह कुछ मिली नाय है। मेहरारू ये बात का माने का तैयार ही नाय है कि पैसा नाय बाय लगे हमरे। आप सब बतावे, जब रुपयवा होए तब तो खरीदबू, नाय तो नाय माने तैयार ही। और कुल त्योहार महीना के लास्ट में परिगा, और चाहे जब भी त्योहार महीना के लास्ट में परा, तब रोआइस आदमी का। बहुत परेशान है। यहाँ तक का खरीदारी न करे के चक्कर में मारो पीट भया। देखत हाँ आप सब, मूड़ ओड़ फूट गा है। अरे बनवारी भैया, चोटाइ गयो का? भौजी के साथे दिवाली के साफ सफाई करावत रहा, गिर विर गया का सीढ़ी से? आइगा सनिच्चर सार, चली बताई एका कुली। अरे नाय भाई, साफ सफाई में तो नाय लाग रहेन। साफ सफाई तो कई डारे रही अपुआ, केवल पंखा साफ करे के परा हमका। और रही बात दिवाली के, ई रहा मामला, कहीं इहौ खरीद ला, वहौ खरीद ला, वहौ खरीद ला। धनतेरस के दिन बड़ा सामान कौनो लई द्या। अब वह नाय खरीद पावा बाजार मा। जनता यहाँ यहरी करवा चौथ के खर्चा परा। ओकरे बाद अब भैया दूज है, गोवर्धन पूजा है और दिवाली है। हम कहे इतना बजट नाय न बा, तनख्वाह नाय आई बा, थोड़े खरीद ला देवी जी। वही बात का चिढ़ी रही, घरा आइस, बस फराइदनवा फेंक के मारिस खैंच के, न कौनो बात न कौनो चीत, मुड़वा पाए के लाग। कहत यह हम तो कुकुरे का मारे रहन, बिचवा में तू कैसे आइ गए? हो सकत है कुकुरन बिलारे के भौजी मारे होइहें, अतनी खराब हमार भौजी नाय है। आ तोहरे भौजी के दृष्टि में हम कौनो कुकुरे से कम थोरो वही, हमहिन का देख के कहूँ मार दिहे हों। चला छोड़ा भाई सब बात, और बतावा, दिवलिया खरीदरिया कई लेहा? हाँ, होइगा जवन हुआ के रहा। अब नाय जात ही बाजार वाजार, बहाना लिहे ही कि गोड़ेव में मिचकुल गा है, चली नाय पावत ही, अब यहीं बैठा रहबे। अइहें टेकाए के ले जाए के होए ले जइहें, नाहीं तो ना जा। देखत हा भैया, आजकल त्योहार मा महंगाई के चक्कर मा कुछ रस नाय रहि जात है। महंगाई अतनी खाली निकोली देती है कि ऊ मजा ना रहि गा जौन अपने सबके बचपन मा रहा। दिवाली मा मिट्टी के घर बनावत रहेन, हैं, हुआँ अपन सब पूजा करत जात रहेन, मिट्टी के बर्तन खरीदत रहेन, तराजू, गुल्लक, ई सब लियत रहेन, और सब अनाज पानी दइके होइ जात रहा। बहुत ज्यादा रुपया के जरूरत नाय परत रही। अब एक चीज और जवन लीन जात रहा, याद करा, एक ठी लोहे के बंदूक लीन जात रही, और वही में लाल बिंदी वाला पटाखा दइ के पट पट दगावा जात रहा, बड़ी खुशी मिलत रही। हाँ, हाँ, बप्पा हरे देवाय दियत रहे एका। लाल बिंदी के वह पटाखा से हमें ई याद आए कि बप्पा हरे बचपन में लाल बिंदी के पटाखा देवावत रहे, बंदूक में धई के दगावत रहेन, तो बड़ा मजा आवत रहा, पटाख से दगत रहा। अब बप्पा हरे एक और बंदूक खरीद के देहे हैं लाल बिंदी वाली, जवन हर रोज पटाख से दगत है, जब मर्जी प्यार करत, जब मर्जी कूटत है। बतावा के आए। जाओ बनवारी भैया, बड़ा नीक मजाक कइले थे। मेहररुअन का कहत हा और केका कहत हा? अतरे पागल जानत है हम। सही कहत ही कि नाय? ऊ लाल बिंदी वाला पटाखा नीक रहा कि ई लाल बिंदी वाला? आप सब बतइहें कमेंट में।